बुढ़ऊ अबहीं आए नाई, बहुत टाइम होइ गए। लागत है कि समधिन आज पंडित का बलाए के दिन उन धराए दिया है। वह आवत है बुढ़ऊ, आए गे बुढ़ऊ। बिटिया, पानी ले आओ, तोहर बाबू आए गे। बुढ़ऊ बड़ा लेट मा आयो। समधिन का हाली आवे नाई दियत रही का, दिन उन धराए दिन गौनवा के बिटिया के? अब बताओ, बूढ़ा से अपने काऊ कही? समधिन कहत ही हम गरीब के बिटिया गौना न लेबे। अब हम बताओ का करी? अरे बूढ़ा, अब हम का बताई, वही सब बहुत बड़वार आदमी है, कहत है हम गरीब मनई के बिटिया न लेबे। अब हमरे बिटिया के गौना न ले जइहें। सपना भुलाए जाओ बूढ़ा, भुलाए जाओ, जौन सपना देखे रहा कि बिटिया गौना देबे, वो गौना न ले जइहें। कहत है हम अपने बिटिया लड़का के दूसर शादी करबे अमीरे घरे, तू सबे दान दहेज कुछ ना दे पावत हो। अब दान दहेज लेके शादी करिहैं बूढ़ा। अब बताओ हम का करी? हम सब गरीब मनई हन, गरीब मनई के हैं कोई ना गिनत जोरत है। अरे बुढ़ऊ, ई का कहत हो दादा? अरे हमरे बिटिया के गौना ना ले जइहें? अरे हम गरीब मनई हन तो गरीब मनई के बिटिया ना ले जइहें? बुढ़ऊ, ई कुल ना कहो, गौना बिटिया के ले जाए कह दियो। बूढ़ा, हम बहुत चिरौरी किहन समधिन सेनी कि गरीब मनई हन, गरीब के बिटिया ले आओ, तहार बहुत सेवा करिहैं, तहार घर धन देखिहैं, कौनो चीज नुकसान न होए दिहैं, तहार इज्जत दिहैं तुहैं, लेकिन नाय मानत ही, कहत ही हम तहार बिटिया ना लइबे, हम अमीर के बिटिया के लइबे, अमीर के घरे पे लड़का के शादी करबे, तोहरे गत दलिद्दर खिया हम ना अपन लड़का शादी करबे। सदिया कौनो मेर कइ ली ना, गौना ना ले जइहैं। हमरे घर वाले देखो कितना लालची हैं। हमार 7 साल होइ गए शादी भए, और टोला मोहल्ला के सभे कहत है कि गौना नाय ले जात है बिटिया, वैसे बैठी सज्ञान। हमार बाबू गए रहे अपने लड़का खिया कि हमरे बिटिया गौना कब लेबो। हमार सास भगाए दीन बेइज्जत करके हमरे बाबू गइहाँ। बताओ हम का करी? अब हम अपने आदमी लगे फोन करके बताइत हन कि मने ई का किहो है। अरे बुढ़ऊ, हम तो कहूँ मुँह देखावे लायक नहीं रह गए। टोला मोहल्ला के मनई वैसे ताना बोली मारत हैं कि सज्ञान बिटिया बैठाए हैं, गौना नाई दियत ही, नाई ले जात है कोई। अब हम सबसे कहत रहन कि हम बहुत अमीरे घर अपने बिटिया के शादी किहन है, हमार बिटिया बहुत खुश रही। अब हम का करबे, सबसे का कौन जवाब देबे? बताओ, हमरे तो सोचे कुछ नाई वरात है। अरे बूढ़ा न रो, का करबो? तुहैं जौन दुइ चार ठो चीज बरन बनवाए दिया ना मजूरी मेहनत कई के, तू बिटिया के बियाह हम सब बेच के बिटिया के बियाह कई दियो। अब हमरे सबके पास कुछ हइयो तो नाय है, ना खेत बारी है, ना चीज बरन है कि कौनो चीज बेच के अपने बिटिया के फिर से बियाह कई दियबे। अब तो भगवान जौन करिहैं तौने होई। अब हमरे सबके साथे तो जौन भगवान का नीक लागी जौन करिहैं, अब और का कीन जाए? रो ना बूढ़ा, परेशान ना हो। भगवान दुख डालिन ही तो भगवान दुख कटिहैं। हमरे माई बाबू के दुख हमसे सही नाई जात है। बताओ हम का करी, कहाँ जाए, टाल बखरा लैली। एक बाजी हम अपने आदमी के लगे फोन करके पूछित हन कि ई सब का हुआ है, सच्चाई है कि झूठाई है, ई सब का करत हो, गौना ले जाबो कि नाई ले जाबो? Hello, hello. अरे, ई तो हमरे मेहररुआ के फोनवा हुआ है। हेलो, हाँ डार्लिंग, का हाल चाल है? अरे, हमार कौन हाल चाल पूछत हो? हमार बाबू आप खिया गए रहे, आपके मम्मी बेइज्जत करके हमरे बाबू का भगाए दीनी, कहा थी गौना ना ले जाबे गरीब मनई के। तो बताओ, हमार बाप गरीब हैं, तो गरीब के बिटिया न ले जइबो? का करे शादी किहो रहा? 7 साल होइ गए शादी में, तोहरी इंतजार में बैठी हन। टोला मोहल्ला के सब यह कहा थी कि बिटिया सज्ञान होइ गए, गौना नाय ले जाते हैं घर वाले। अब बताओ हम का करी? आज हमार मम्मी पापा बहुत रोत रहे, कहत रहे गरीब मनई के बिटिया ना ले जइहैं। अरे, ई सब कुछ ना है, सब सही हो जाए। थोड़े हमें टाइम दियो, टाइम के बाद में सब सही हो जाई। अरे, कितना समय तुम्हें दी? 7 साल बीत गवा तोहरे इंतजार में यहाँ, और जब कोई ना आवा गौना मांगे, तो हमार बाप तोरे के यहाँ खुदे चल के गए कि हमरे बिटिया के गौना ले आओ। सब टोला मोहल्ला के कहा थी नाय ले जात है गौना। अब तोहरे घर वाले कहत हैं हम गौना ही ना ले जाबे, कहत हैं गरीब के बिटिया ना लेबे, अमीर खिया बियाह करबे। तो बताओ, शादी किहो रहा, हमरे साथे सात फेरा घूमियो, सात चुटकी सेंदूर भरे, तो ये सब झूठ हुए? अरे नाही, झूठ ना है, सब सही है। हम तोहरे साथे शादी किहन है, तोहरे साथे सात फेरा लिहन है, तोहरे मांग में सात चुटकी सिंदूर भरन है, ई सब सही हुए, झूठ नाय हुए। हम तोहरे साथे पूरा जीवन गुजारब, और जीवन के कहे हम सातों जन्म तुहें आपन मेहरारू जानब। अब तू परेशान ना हो, रो ना, हम तुहें आपन मेहरारू बनाए लेके अइबे। थोड़े टाइम दियो, अपने मम्मी पापा के हम समझइबे, मान जइहें, और तुहें रानी बनाए लेके अइबे। राखब हम तुहिन का राखब, और तुहका ना राखब तो हम कहूँ शादी नाय कइ सकित हन तोहरे बगैर। बताओ भइया, हम का करी? वहर मेहरारू परेशान ही कि गौना नाई ले जात हैं। वहर अम्मा हमार माने तैयार नाई ही, कहती हम झोपड़पट्टी के बिटिया ना लेबे, गरीब के बिटिया ना लेबे, कहती हम अमीरे के यहाँ शादी करबे। अब बताओ, गरीब हुए, ओकर गरीब के कहूँ इज्जत नाई होत है, ओकर साथे हम शादी किहन है, सात फेरा लिहन है, तो ऐसे छोड़ देबे? हम तो नाई छोड़ब, चाहे पूरा दुनिया छूट जाई, हम अपन मेहरारू ना छोड़ब, हम लइके आइब। धन जायदाद कोई के रखा नाई रहत है, हम अपन मेहरारू लइके आइब। दलिद्दरऊ नहीं के आए रहे कि हमरे बिटिया गौना ले जाओ, इनके बिटिया के हम गौना लेके अइबे। गरीब दुखिया के हम अतना बड़ मनई हन, हम उनके गरीब के बिटिया ले झोपड़पट्टी के, हम गौन ना लेके अइबे उनके बिटिया के। अपने लड़का के यहाँ कहूँ अमीरे घरे शादी करबे, बढ़िया दहेज मिली हमें। अरे अम्मा, तू दहेज खत्ती काहे परेशान हो? दहेज कुल नाई देखा जात है, इज्जत देखा जात है। इज्जत मर्दाज है तो सब कुछ है, ई कुल नाई देखा जात है। गरीब हैं तो ऐसे का, गरीब के बिटिया लेव, हमेशा इज्जत करिहैं। और तू धनमाने के बिटिया लेबो, बहुत धन जायदाद दे दिहैं, तोहार आए के इज्जत ना करिहैं, तुहें एक रोटी बनाए के ना दिहैं, तो उ कौन नानत है? गरीबे के बिटिया जौन सुख आराम दिहैं, उ धनमाने के बिटिया कब्बो ना करिहैं। तू आए हो हमें समझावे कि हमें का करे के चाही, का नहीं करे के चाही? हम कोई झोपड़पट्टी के बिटिया ना लेके अइबे। उ दलिद्दर है, गरीब है, कौनो चीज हमें दियत नाई है, दिहिस नाई है कौनो धन जायदाद, तो का हम बिटिया लेके अइबे ओकर? ओकर बिटिया लेके नहीं अइबे। हम तोहार रिश्ता बहुत बढ़िया घरे देखेन है, बहुत अच्छा लड़की ही, पढ़ी लिखी ही, और धन जायदाद दियत है सब, ओकरे खेत पात सब हमें मिली। हम वही के शादी करबे तोहार, ओकर झोपड़पट्टिया के ना शादी करबे। महतारी, जेका तुहें करे के होई, जेका कइ लिहो, हम जैसन परदेस, हम ना करबे दूसर शादी। हम करब तो वही से नहीं, वही गौना लेके अइबे, नहीं हम सदिये ना करबे, रड़ुए रह जाबे। हमरे माई बाप के दुख हमसे नाई देख जात है। हम टोला मोहल्ला के एकदम से बोझ होइ गएन। और आज हमार माई बाप इतना रोत है, हमें नाई देख जात है। हम अपने आप का फैसला किहन है, हमार शादी होइ गया है, गवन भले नाई गवा है, हम जाइत हैं ससुराल, हम अपने आप फैसला कइ लिहन है। अपने माई बाप के दुख हमसे नाई झेल जात है। अम्मा, हम जा अपने ससुराल, हमें विदा नाई करबो अम्मा? हम जाइत हन। अरे बिटिया, ई बिना गौनवे के जात ही ससुरार। अरे बिटिया, इतना ना करो, अभी तोहार गौना नाई गवा है बिटिया। हम भले गरीब हैं लेकिन इज्जतदार हन बिटिया। नहीं अम्मा, हमार शादी होइ गया है, हमें अपने ससुराल जाए के आज्ञा दियो। हम तुहार सबके रोए हमें नाय बर्दाश्त है, तुहार सबके दुख हम ना सह पाइबे अम्मा। हमें जाए दियो, आशीर्वाद दियो अम्मा। बुढ़ऊ, हे बुढ़ऊ। ई का भई बिटिया, ई कहाँ जात ही बैग उग लिहा बिटिया? बुढ़ऊ, बिटिया जात ही अपने ससुराल। देखो अब हम लोग का करा जाए, सब लोग का कहिहैं कि बिना गौनवे के बिटिया चली गई ससुराल। अरे बिटिया, हमें लोग का अउ ना शर्मिंदा करो, वैसे बहुत शर्मिंदा हन, अउ ना शर्मिंदा करो। गरीब भले हन, लेकिन यही में ना करो बिटिया। अभी तहार गौना नाई गवा है, तू बिना गौने के काहे जाती अपने ससुरार? अरे वहीं ना ले जइहें तो हम कहूँ अंते शादी करबे, मजूरी मेहनत कइके, पैसा इकट्ठा कइके, हम तोहार जैसे गरीब हन, वैसे गरीब के यहाँ शादी कइ देबे बिटिया, और ना इज्जत बोरो बिटिया हमार। बाबू, ई सब ना कहो। हम तो टोला मोहल्ला के वैसे बोझ बनी हन। साल साल से इंतजार करित हन, वही सब अतना लालची हैं। अमीर के बिटिया लेके हैं, गरीब के बिटिया के इज्जत नाय करत हैं, कौनो इज्जतिये नाय है। तो हमार वही घरे शादी भवा है, हम अपने आप जाइत हन बाबू। हम आप लोग के दुख हमसे नाय बर्दाश्त होत है। वैसे हम टोला मोहल्ला के बोझ हन, अब ऊपरे से नहीं तोहर सबके ऊपर अतना दुख होई गवा। हमरे घर के तोहर सबके बड़ी बेइज्जती कीन, तहार बिटिया नाय ले जाए कहत है। अब हमरे और नाय बर्दाश्त है बाबू, हम हमें ससुराल जाए के आज्ञा दियो। बिटिया, वही लोग बहुत अमीर आदमी हैं, घमंडी हैं। वही तुहैं ना अपने घरे सुरियमन करिहैं, भगाए दिहैं, तब का करबो? हे अम्मा, ससुरार मा चाहे कोई मारे, चाहे गरियावे तो सहि जात है, लेकिन अगर मायका मा कोई अगर बोली बोलत है तो करेजवा मा सालत है अम्मा। हम ससुरार के सब कुछ सहि के हम वहाँ दिन काट लेबे, रह लेबे, बस खाली आप लोग हमें आशीर्वाद दियो बस। ठीक है बिटिया, जाओ, भगवान तोहार कल्याण करें, तू सुखी रहो बिटिया, जहाँ कहूँ रहो तहाँ सुखी रहो बिटिया, फरो फूलो, जाओ बिटिया, जाओ। बूढ़ा, रो ना, हमार बिटिया जौन कुछ फैसला किहिसी, सब ठीकै किहिसी, गलत फैसला नाय किहिसी हमार बिटिया। हमरे बिटिया के शादी होइ गा है, नाय उनके घर वाले ले गए, हमार सबके दुख उनसे नाय बर्दाश्त भई देख के अपने आप हमार बिटिया चली गई और सब सुख दुख काट ली, हमार बिटिया निभाई ली, सब बर्दाश्त कइ ली। अगर कोई बोलिहैं तो वहौ बर्दाश्त कइ ली, कोई मरिहैं तो वहौ सहि ली हमार बिटिया। हमार बिटिया बड़ी संस्कारी ही। रो ना बूढ़ा, रो ना, हमार बिटिया अब गई ही। भगवान का सौंपो, भगवान हमरे बिटिया के घर बसाए दिए, नीक सुख राखे हमरे बिटिया कइहाँ। बुढ़ऊ, हमार बिटिया चली गई, हमार एकदम करेजा हुलकत है। अगर नीक से नीक गवन लेके जाते, आने होते तब हम पठाइत तो हमार नाय तकलीफ होत। हमार बिटिया हमरे सबके गरीबी देख के अपने आप हमार बिटिया चली गई ससुरार अपने। हमरे नाय भूलत है, हमार एकदम करेजवा खुरकत है, घर एकदम सून लागत है। हमरे एक्के बिटिया रही, वहौ इज्जत के साथ नाई गई, अपने बिटिया चली गई, हम का करी? भैया बाबू, एक गरीब मनई के लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट में जरूर बतायो कि गरीब मनई के वीडियो कैसा लाग।